रतिये सूतई बदे। गनो कैसे रही यार, नौटंकी में काल? सैया सेजिया सुतई बरे खिसियाई गइले। सैया सेजिया मूतई। हम मारी देब। बार बार बताओ तो याद ना होता है। कितना ही रही है? हाँ, जैसे तोरे आता वैसे गाओ। मूड जिन खराब कर, मार उसे मूड खराब आए। ओ सेजिया मूतई बदे सैया रिसियाई गइले, हमसे कोहाई गइले ना। अरे सेजिया पे आवेला त अचरा के ओढ़ेला, ओढ़ना बिछवना अपना लाते से बिटोरेला, ओढ़ना बिछवना अपना लाते से बिटोरे। तह केतनो दूधवा पियाई भर कटोरा में। कटोरा में। ऐसने नचनी गावत रहा। हाँ। तह केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, दिया के अजोरा में ना। का हो रे? हाँ, का हुआ है? यार, गनवा गाए के बतवा ऐसे बजौते ना, किरचिक मिर्दिंग मिर्दिंग किरचिक घेंग घेंग मिर्दिंग मिर्दिंग किरचिक घेंग घेंग मिर्दिंग मिर्दिंग किरचिक घेंग घेंग मिर्दिंग। सारे गाना पे चाहिए, तनी जम्मन का तब ना घेंग किरचिक किरचिक गिरदिंग कहिया था। अच्छा। हाँ। अच्छा। आज तुमका बड़ा उदास लागत आहा। उदास लागत है, अही, लागत ना अही। का बा, कौन बतिया है, बतावा? बहुत बड़ी बात है, तू नहीं जान पाऊबा। तबो कितनी बड़ी है? बहुत बड़ा है। तबो कहाँ तक जाए? ससुर चला जा, हाँ, रघईपुर तक। तब यार, सही बताओ, तू कैसे गुस्सान है यार? गुस्साए वाली बात ही है आज। हाँ, हम बताओ, बात बताओ, बात बताओ। सुना। हाँ। जौने से बतियात रहे हैं। हाँ, छोड़ दे। भाग गई? भाग नहीं गई। हम कहीं भाग गई दूसरे साथे। का भा तब? ओकरे बुखार भवा है। अरे यार, बुखार भा ते मेन कौन खिसिया वाले, तू काहे उदास भा, हाँ? अरे कहा था, अगर बुखार हमारा ठीक ना भवा, बिहान तक तोका छोड़ देबे, दूसरे से बतियाई लागब। मतलब कि ओकरे बुखार ना छोड़ो तो तोका छोड़ दे? और का? तोरे छोड़ो से ओकरे बुखार छोड़ दे? कहा था है? हे भगवान, एक काम करा। अब मूड बहुत खराब है। ओका ना, ऊ पियाई दे बबुरे के गुर्च। हाँ। ये मौसम तो हमारे मन में दुई ख्याल आवत रहा। और कौन आवत रहा? मना कहा है 10-20 लीटर स्प्राइट खरीद के, हाँ। ओमे बोर निकाल ले। ए यार। बुखार उखार छोड़ के भाग जाए। हाँ, ये दिमाग सही लगाया। ये तो गुर्चे पियाई दे, हाँ। बबुरे के। हाँ। यार भैया, हमरे दिमागों में एक और आइडिया है, जानता है? हाँ। ई हम सुने ही कि अगर लीलगहिनी के मूत पियाई दे, त अगर मनई कैंसर वैंसर भा रहत है, त ऊ ठीक हो जात है। त यार, ओकर खाली बुखार भा, ऊ कैसे न ठीक होए? फिर नहीं के, लीलगहिनी के मूत पियाई जात है? हाँ, और का? मार दे, हमने कहा ठीक हो गया, जान ला। का था? सुने के, गौ मूत्र पियावा जात है, गाय के मूत। अच्छा, हाँ, यार, यार। गाय मूत्र यार, हम भुलाई गए यार। ससुर, ऐसे बात बोल देता उल्टा सीधा। यार, क्या मूड खराब हो गया था। ये का गिरे गाड़ी ले लेते, हर पता कहाँ कहाँ। हाँ? ए, हाँ? हमका लागत आइ ने, हाँ। अब तोहार छोड़े वाली आए, हाँ। और हमार पकड़े वाली आए। ऐसा रखा पकड़े वाली बे। अरे ससुर नहीं, तोहार मलवा जैसे छोड़े वाली बे, हाँ, हाँ, हाँ। वैसे हमार मलवा अब सेट होए वाली बे। कैसी, कैसी? अरे ससुर, देखते हैं जवन मजा आवत बा। सुन रही के, वो हमार आयो को हम बेरा आया। अब वही मारा ससुर नहीं सही हो जाए, पहले एक तोहार छोड़त पकड़त है, पहले ओका क्लियर कर, ठीक है? नहीं। ई आवत है, एक हम पटाऊ बस, और कुछ नहीं। ओका हम कब्बे से एक नजर से लखात ही, देखा ओकर ऊपर से हमार निगाह कुबारी हर बार भवा है। अब वही मारा तोहार यूं हर आई जाए, फिर देखबे करबा ना, सुनबे करबा, ठीक है? अरे यार, हमारे साइज का है, तोरे साइज के ना हो जाना। नहीं, शांत रहा भाई, ये बताओ। और का? तू हमारा है, तुम्हारा है। और जौन बात बतावत ही, देखा, हमार वाली छोड़े वाली है। हाँ। अब यही सेट कर रहा भाई, हाँ। इतना दिन खाली नहीं बनी भाई। हाँ? मतलब कि ये तोरे लगे खाए, ओकर बाद एक तू ओकर छोड़त पकड़त है, हमरे लगे क्यों नहीं, हम ना सेट करी? नहीं, नहीं, अच्छी बात नहीं है। के सच्ची बात नहीं है? अच्छा लड़किया संस्कारी है, जा घरे आराम नहीं, से ये, नहीं, हम संस्कारी उनकारी नहीं बना पाना पकड़ा। एक आवे दे काम महीन पटावे। का चाल बा? का गाल बा? सब बात छोड़ सारे। हाँ? का गजब क माल बा। हाँ, लेकिन हमार है, तोहार नाई। अरे नहीं के, जब बतावत ही हमार है, तब काहे झगड़ा करते हैं? सारे का छिनरा था, हाँ? भाई जाने छिनरा हा। अरे, हाँ? भगवान एके काहे इतना खूबसूरत बनाए? पता नहीं यार। अब तुहिन बतावा यार। हाँ, पूछा यार। अब सोने क कुदार बनिया है, माटी गोड़े बदे? एका भगवान इतना सुंदर बनाइ देहेन, अब जाते घास छोले। ई तो बात सही कहा यार। सही है ने? और का माटी खोद जाए। हाँ। धीरे धीरे खियाए। खियाए। और सारे जौन गरीब आदमी हैं, वो माटी यहीं चाल लेइहैं जो चाल लेइहैं। सोनवा जो रहे बटोर लेइहैं। बटोर ना लेइहैं। हाँ? ससुर यहीं बेच देइहैं बिना चाले ओले। हाँ। ज्यादा दाम मिले। हमें सोहे न दे। काहे ना होए बा? अरे ऐसा ना होए दे यार। कहाँ जाता है? अरे यार, जाते हो यार, पटावा यार हम। अब आए पुलिस के लगा मार के डाल देब अंदरवा। तो तोहरे जोड़ी से मौरी ना हो। हाँ? हमरे आए, हमरे। ओका पटाउब, हम पटाउब, जाना? नहीं यार, ओका भैया हम यार। ससुर नहीं, हमार मूड जिन खराब करा। अब हम केकरे सहारे जीबे यहाँ? हमार रही छोड़ चली गई। उ रहे, ओका देख देख के जी लेबे यार। यार भैया, तू यार मरा चाहे जिया यार, जानता, लेकिन हम का जाए यार भैया यार। यार गरीब आदमी के ऊपर यार दया करा यार। यार भैया, यार भैया, हम गरीब है यार, तोरे ते खराई यार, तू जान अमीर है, हमारे एक तो ना यार, हम गरीब आदमी यार भैया, जाए यार। नहीं यार। कहा था यार, जाए, हमार दिमाग अब खराब होत बाटे। देखा, प्यार से कहा थे ना मन बा। हाँ, हम उतना देर प्यार से कहा बाटे, ठीक बा? ओका देखा। हम जा। पहले बात सुनो यार। ये दोस्ती ही खातिर आए, लड़की मिले के बाद दरार पैदा हो जाए, हाँ? जब तोहार पहिलकी मिली रही, तब तो हमका ना पूछा, हाँ? हटा, पहले हमका जाए। का करी? तोका नेवता दे दे, ओका सजीवा जाई। तब ई हमका मिले यार, तू काहे बीच में टांग अड़ावत रहा? हमका यार भैया यार, जाए दे यार, तोरे गोड़े गिरता यार। गोड़े ना। हाँ। देखा? हाँ। ये लड़की खातिर दोस्ती में दरार ना लग जाए ना। अरे यार भैया यार, तू तो जवान बात कह देता यार, दिल पे लग जाता है यार। पहले सुना। हाँ। मेरे मन में एक आइडिया होता है ना। कौन, कौन? चला, चैलेंज रखा जाए। हाँ, हाँ, केथा के? अरे यार, चैलेंज रखा जाए, बोलता ही तब। अरे यार, केथा के रखा जाए, वो बताओ बे। अरे लड़की पटावे के, ये बात नहीं सुनता। मोबाइल है। लड़की पटावे चैलेंज रखा जाए? हाँ, देखा ना दोस्ती में दरार। हाँ। जे जीता, हाँ, वो लेके जाए। चला ठीक भाई, तार बात हमका मंजूर है यार। अब सुना। हाँ। चैलेंज का रहे बतावा? का रहे, तू ही बतावा। देखा। हाँ। जे सबसे पहले, मतलब जे हाँ, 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 बोला, बोला। अरे लागा मारे। नहीं, नहीं, बोला, बोला। दोस्ती में अकेले अकेले ले सोचा था। नहीं, बोला, बोला, बोला। देखा। हाँ। जे लड़की के लगे जाए, हाँ। ओका आपन मोबाइल नंबर दे दे। हाँ। और हंस हंस के बतिया ले। हाँ। और हाथ होथ पकड़ ले। हाँ। तब जाना, वही सेट होई। ठीक बा, ठीक बा। जेका झिझकार भगाए दे, हाँ। जाए अपने घरे, हाँ। अपने घरे खाना बनाए, सब्जी उब्जी काटे। चला ठीक बा, ठीक बा। मंजूर है? तो तू तैयार रहा, सब्जी उब्जी काटे, तू तैयार रहा। चला देखा, हाँ। के काटा था। हम जाते ही। जा। हम जाते ही। अरे भाई, हमारे धोखा में हम हो जाब। सरवा गवा आगे आगे वहाँ के जान झूठ बोल देता हूँ। जाई देखी। काहे हंसत हो? तू काहे घास छोलत हो? ए, घास न छोली, हमरे किहाँ गइया, गोरू, बछरू हन, सब का करब? अच्छा, ढेर हन का? और का? ए सर, बातचीत करे लायक सर, पहुँचते ही मान। हाँ। 10-15 ठी गइया है, 10-15 ठी गोरू है, सब राखा है हमरे किहाँ। अच्छा। हाँ, तो हम को और खियाई थी। हाँ। तू कितना नीक कहू। अरे नीक तो ये है का, तो तू कहबा तबे क्या? भगवान हमका नीक बनाए, नीक ना रहबे? अच्छा, एक बात कही तोसी। का? बोला। अरे सार, ई तो हंसात है। लागत बा सार दाढ़ी मार ले अब। एकर पलरा भारी है। तू हमरे घरे चलबू? हाँ, तोरे घरे का चलब? हाँ, चलबू? हाँ, चलब। सही में चलबू? का करे चलब तोरे घरे, बतावा? अरे चला, तू का हिंगे तोहरे घरे तोका इतना काम करे के पड़त है ना? हाँ, करे के पड़त है। हमरे घरे चलबू ना, तोका एक्कौ काम ही न करे के पड़े। सही कहत है। और का, कुल कमवा हम करबै, और ना, हाँ। अपने अम्मी हरे से बतियाए के तोसे बियाह कइ लेबै। अच्छा। हाँ। घर काम न करबू अपने? अरे, एक्कौ काम न करबै हम तोसे। हाँ। हाँ। चला ठीक है, चला फिर। सही में? हाँ। सही से मान गयो ना? हाँ, हाँ, चला। सही से मान गयो? हाँ, कहा तो सही से चलब। ए, तू कहा तही? हाँ। रच के, ए मुरिया और रच के। कहाँ, कहाँ, रुक, रुक, कहाँ, कहाँ, कहाँ मुरिया? तू ऐसे ये छिनरा है का करते रे? और सारे पकड़ा, और पकड़ा, और मार, और मार सारे के। ससुर नहीं के। हाँ? नहीं, मतलब कि हम कहे अब हम मान गए नहीं हो, हम यहाँ गए नहीं हो। मतलब हम तोका अजमावत रहे, अजमावत रहे, तोहरी ना हो, तुम सब लड़के छिनरा। नहीं, तू ऐसे है। नहीं, हम उसना होई। और का? अरे हम तो अजमावत रहे कि अब हाँ कहीं दिन उतर के एक दाईं चली चला। अजमावत ना रहे, हमहू तोका अजमावत रहे, देख रहे कैसे है तू, कैसे है। भाग जाए यहाँ से, आज जिन हमें लगे ही है, बता तई। देखा जिन पड़ा हमारे आँखी के सामने आज के बाद। बतावा, आजकल के लड़के ऐसे होत हैं छिनरा। आए, रच के हंस बोल बतियाइल है इनसे। आए, हमारे हाथों पर कहा था, "चला हो, मुर्गी चला।" तो हंसऊ बोले लाए ना आए बा आजकल। का भा? हाँ? बातचीत चला? हाँ, बातचीत चला। तेला ना गया? नाही यार, कहाँ यार, तेला जा पागल है? ना, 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 हम कहाँ पागल है? ते तो है, बिहान हुआ जा, बतिया इस बिहान। नंबर उम्बर वो था? हाँ, सब दे दिन बिहान बतिया क्या है? चला ठीक है। हाँ। जा घरे हरदी तेल लगवाई ले, है ना? के हरदी तेल लगवाई ले भाई? रख के दूध एक पौवा मंगाई ले बाजारे से, हाँ। और हल्दी डलवा के पी ले, हाँ ना, जनते ही है। कितना पी दे? लड़की के मार बहुत तेज लागत है। मार ना खाए, ठीक है? तब जाई? हाँ, जा, मार ना खाए। बस, उठन के खड़ा रहा। हाँ, ठीक। नहीं, चलो ना। हाँ, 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 हाँ। अब इधर बजाता है, देखा। इधर पता नहीं ले यार, हमका बहुत मारे धरे बर रहा। कहवा खटत बाड़ू ड्यूटी, उड़ल जाता मुहवा के ब्यूटी। रात दिन गरदा उड़ावत रे हो, धका धक थ्रेसर चलावत रे हो, दावत रे हो सैया दावत रे हो, दावत रे हो राजा दावत रे हो। घास छीलत हो? तू के हो? हाँ? पहले बैठे रह, देरी बतला ले, तब घास छीला। ए, तू के है, जौन तोसी बतला ले? अरे, के अही ना आए, समझ ला, तोहरे गाँव का ही। हमरे गाँव हम तो को कभू देखे ना ही। अरे ला, अब पागल वाली बात कही दू। किस पागल वाली बात? अच्छा, अच्छा, मुर्गी बैठा, हमका घास छोले दे। और ये सरवा देखा, ये तो जैसे हम पहुँचते मन बतियाए लगे, वैसे यो बतियाता। एक बात बताई? वो जौन भगवान ढलत है ना, हाँ। ओसी ज्यादा लाल लाल तू लागत रहो, इतना अच्छा लागत हूँ ना। अरे तो कम लाल लाल दिखात ही। बक पागल, देख, सबसे अच्छा सीन वो होत है ना, हाँ। जब शाम होए लागत है, सूरज भगवान ढलत हैं तब। अच्छा। वैसे तार चेहरा लागत है, ये तार बाल ओल ना, हाँ। इतना दूरी तक महकत है, ये सेंट मारा है इनने। वो तो हइये है का, हमार बाल इतना नीक हइये है, डव शैम्पू लगाई, कंडीशनर लगाई थी, अरे सरवा महके ना। देखा। अच्छा, ई बतावा, तार घड़ी कितने का है? बहुत नीक लागत है। तोसी घड़ी से का मतलब है? पहले तू ई बतावा, तहार काम का है, तू हियाँ का करे आई है? अच्छा, का करे आई है? हाँ। तला साफ साफ सुना, जब पूछत हूँ। हाँ, सुनावा। देखा, तू हमका बहुत नीक लागा, तो हम तोसी बात करे चाहे, तोका अपने अम्मी के पतोह बनाओ और तोसी शादी करवाई। चल जल्दी झाड़ी में चला। जा, भगवती जा, अरे, पहले पहले बात सुना, प्यार से चलबू, जबरदस्ती उठा के ले चली। तू जबरदस्ती, हमका भगवती का जबरदस्ती उठा के ले जाबा, तोहरी ना एक जने अबे और आ रहे हैं, अबे मार खाए कहाँ कहीं मार दे। हाँ, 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 मार, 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 मार सारे के, का मार सारे, मार, मार सारे, गड़िया मार, गड़िया मार, गड़िया मार, हाँ, मार, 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 और मार, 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 और मार, मार, हाँ, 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 हाँ। कैसे मार देबे ये खरपोच, हम तारे कटी काट दे, बता दे कि तो ये चले जाए इज्जत छोड़ के। अबे तोहरी ना एक जने और आ रहे हैं। आवा, आवा, चिकाऊ, आज का दिखाए बा, तब बताओ तो का हम। आ भैया, आवा, आवा, आवा भैया, आवा, चला आवा। हाँ। इनका साइड देखा, ये गाँव लौलखा ही है ना, हमका लगता है सब बेटा है ना। अब घास और छीले बुलब ना, लइके भाग जाए, नहीं फिर काठी आ जाइए, फिर वहीं कहीं झलिए में चला कहीं। ढेर के हंसिए ना छोले। अब भाई का खियौबे गई है भैंस कितनी। आइए, आपका इंतजार था, अरे देर लगी पेलने में तुमको, लेकिन कस के पेली है। छुआ जिन तू उल्टा सीधा। हमका तो कमाई मारे रही, तो अगर और मारे। यार, ओका हम पहिले कहि दे, आओ चल तू पहिले झाली में। सरऊ नहीं के, लड़की से नाय पसंद, त हमका लिया जाता है, मार दे सारे, तोहर गांड फाट जाए। बस, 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 सेम कंडीशन वैसे ओकर और हमार रही। अच्छा, मतलब ई जौन हमका लिया जात रहा, हाँ। ओका ऐसे बतावत रहा, मतलब ओका ऐसे लिया जात रहा ना? इतना कहता ही मान, ससुरी गरमाए के। हाँ। खुरपा, खुरपा, हाथे लाते मारे से, बहुत मारे से। जे रो भैया, जैसे तू पेला गया हो, वैसे हम पेला गए। आओ चला हरदी और दूध जुगाड़ करी। आओ चला।